अरे बुढ़वा रोवई रतिया दिनवा, कब मउतिया होइहैं राम, ए कब मउतिया होइहैं राम, कब मउतिया होइहैं राम। ए बुढ़वा रोवई रतिया दिनवा, कब मउतिया होइहैं राम। पूत पतोहू कहा न मानै, कीन्ही मोरी दुर्गतिया हो, कीन्ही मोर दुर्गतिया। पता नहीं कहाँ लाके फंसा दिए सब। शादी कर एकदम फंसा दिए। कहाँ पढ़ना लिखना चाहती थी मैं, कहाँ खेत में काम करना पड़ रहा है। आ जाए ना, उसको समझाती हूँ, दिमाग खराब करता है। हमार मेहररुआ पता नाहीं कहाँ गई, देखात नाहीं है। घरे इतना काम पड़ी बाटे, करे बाटे, देखाते नाहीं है। पता नाहीं कहाँ हेराए चली जाथिन। सरवा कहे, "ओए, हेर नहीं आए, ओए, हेर नहीं आए," कतौ मिलबे नहीं आए करिन। घरे इतना काम पड़ी बाटे, हम सरवा शहरी लड़की लेके आए, फंस गया है। पढ़ावा लिखावा, एक पैसा ना सारे के, इनका हमेशा डांटे सुनत रहा, घरो डांट सुने, बाहरो डांट सुने, मेहररुओ के डांट सुने। ए ज्योति, कहाँ बाटू हो? देखात ना आई हो। ढेर यहाँ खाई, एक तो तोहार देखाता ही नहीं आई है। उधर कहाँ? इधर ही आइए, मैं यहीं हूँ, खेत में। ए, कोनवा तू का करत हो? काम कर रही हूँ खेत में। अरे, तो ऐसे बोल जात है? तो कैसे बोलते हैं? पैसा बड़ा गुस्सा है। ना, बहुत प्यार है ना, गुस्सा ना, इसमें काम करो तो खेत में। आए तो घरे काम यहाँ है, ये हमार कौन गुस्सा वाली बात है? कौन सा घर का काम है? अरे घरे काम है, बनी जाए, लड़कियाँ बच्चा ही रही है अपन सही के, तुम पढ़ाई लिखाई तो का करे? हाँ, बुढ़ी हो जाऊंगी रस्ता पड़ते। अरे यस काहे कहा था? तोहरे नाते हम इतना भैया की तो शादी केस कहीं है, बस काम ही करना मुझे। मैं पढ़ना लिखना चाहती हूँ, काम नहीं करना है मुझे। मैं कुछ नहीं जानती, मुझे पढ़ना है। कहाँ से पढ़ाई बतावा? मुझे पता, बचपन से चाहती थी मुझे पढ़ना है, पढ़ लिख के एसडीएम बनना है, ठीक है? तो है बचपन से चाहते, बहुत बचपन से चाहते अपने मेहरारू पढ़ाई लिखाई के एसडीएम बनाई, लेकिन का बताई, इधर माई बाप, इधर लड़कियाँ बच्चे, इधर खेती कियारी देखे बाटी, कहाँ से करी हम ई सब? तो क्या करें हम? का करबू? अभी ये चल हमरे साथे काम देखत ना, पैसा से कमाए पाते, का करी? काम नहीं कर रहे हैं, इसका मतलब पढ़ेंगे नहीं हम। अरे पढ़ाई जब पैसा होए तब पढ़ाई, कैसे तो पढ़ाई? तो ये पैसा होगा। जा तू आज के पढ़ाई कितना फीस उस लागत है? तो क्या बेचने को बोलूं? अब तो का पढ़ाई ही करा, चाहे जवान हो जाए। अब पढ़ाई में, अरे हथवा कैसन धरत है यार? पढ़ना है तो मुझे पढ़ना है, बस मुझे भूत सवार है पढ़ने का। अरे भूत सवार। का है? का है? तो दिमाग खराब हो गया। अरे तो कैसे मारत है? मरबे? मरबे? हाँ? मरबे? हमने पढ़ाई भाग जाता ही है। हम पढ़ के रहेंगे, पढ़ के रहेंगे, देखते कहाँ जाते हैं। कहाँ पढ़ू जब गुस्सा है क्या? हाँ, हम तोसे ना बोले। कहाँ है? हम ना बोले। कहाँ है? नाही, हम ना बोले। अरे सुनिए तो। का? अरे थोड़ा सा गमछा दीजिए। नाही, गमछा का करिए? थोड़ा सा बस। अरे नाही, हम ना मार तोहार खाबे। हम तोहका ना पढ़ाई पाई, बस हम सही बता दीजिए का। मिट्टी लगाया है सब। नाही, ई सब करे काम ना चले। सुनिए ना थोड़ा सा। का? पढ़ेंगे लिखेंगे, कुछ बनेंगे तो घर ही ना अपना बनेगा। हमहू वो कहत रहे अपना ही घर बने, लेकिन ऐसा पैसा ना है, पैसा कैसे कैसे आवत मनई जानत हऊ तू। अब हम कहाँ से पढ़ाई करता? इधर खेत कियारी देखा, उधर बाहू से कैसे। अगर थोड़ा खेत बेच देंगे तो क्या जाएगा? अरे खेत बेचे कहा था बाबू, हमें बेच देही। हमार जो ये गुरुद्वारा देखा था, ओका बेच देही बाबू। नाही, हम बाबू से बात नहीं करी। बाबू, सब में बड़ा डर लागत है बाबू, हमें मरी किया है, इसीलिए खेत कियारी वाली बात। अरे, आपके ही बाबूजी है ना, मान जाएंगे, आप कहेंगे। हमार बाबूजी है तो सभाई कहते हैं हमार बाबू है, लेकिन हमारे को बतियो मनबे नहीं करते। मानेंगे, पढ़ने लिखने की बात है, मानेंगे, वो भी पढ़े लिखे हैं। अपने बात करत है। हाँ, हाँ, जाइए, सही बात बात। करिए ना। अरे एकदम तू शांत रहे और बाबू से हम एकदम मना ले, हैं? हाँ, जा सही। तू ही चल बाबू से बात कर, हैं? हाँ। ये बुढ़ाई ससुर का ही कुल गड़िये मारत है। अरे मोरी। अरे। अरे बुढ़वा रोवई रतिया दिनवा, कब मउतिया होइहैं राम। ए कब मउतिया होइहैं राम, कब मउतिया होइहैं राम। ए बुढ़वा रोवई रतिया दिनवा, कब मउतिया होइहैं राम। पूत पतोहू कहा न मानै, कीन्ही मोरी दुर्गतिया हो, कीन्ही मोर दुर्गतिया। अरे जो कभी नाम ले भोजन का, जो कभी नाम ले भोजन का, और सूत गरियावई बिटिया, करके सहा न जाई बतिया, कब मउतिया होइहैं राम। अरे भगवान हो, ये भगवान, ई अवस्था देहे से पहले जय श्री राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम। सरवा मेहरारू के पाछे एकदम दीवाना होइ के बा। केथा के? मेहरारुआ के पाछे। एकदम जवन उ कहत, जवन जवन उ सरवा ओतनै करबै करत। अच्छा। हाँ, अब एक लोटा सारे से पानी मांग लेब न, जना ओकर सारे के नानी मरि गई बे। सुनत हइये सार, लखत नाई के कहे सार मुँहे से बोले के। आ जाए, अकेले पकड़ के हमसे का करबे? पकड़ के मारा जाए। अरे नाही बेटवा, है काहे के मारा होगा? हमें कहा तही। का? 1 बीघा बेच देबे। हाँ। उतने मेहररुआ हमार पढ़ लिख के एसडीएम बन जाए। अच्छा। पैसवा जवन आवे, कुल खेतवा लिखाई जाए। अच्छा, एक बात बताई। का बाबू? कितना पैसा तैं धरे अहे? अब तो हम अरे केहू से माल बेचही, सुतही मांग लेई, तो नौकरिया जब पाई जाए, पतोहिया, तो अपने तनख्वाहिया से धीरे धीरे देत रहबई। खेतबो बच जाए और हमार कामो हो जाए। पैसवा हमें लावा चाहे जहाँ से लावा ना। कितना चाहे बोलबे? इतना पूछे बाबू। आय? कितना लागत तू पढ़े है? ए, सुनत बाबू हो, बाबू मान गए। सही में? बाबू मान गए। कितने अच्छे हैं आप। अच्छा है ना? तो एक काम करते हैं, हाँ? आज चलते हैं एडमिशन करवाने। हाँ, हाँ, आ जाए। हाँ। चलो ठीक बाटे, बॉस बात कर ले भाई ने। हाँ। जाइए, आप गाड़ी लेके आइए। गाड़ी? तू चक्का बटन नहीं करा। का करूँ, बिहान पारे वो कैसे दिए। अच्छा रुकी रहा, साइकिल से ठीक रहे, साइकिल से। साइकिल से? हाँ, आए समझाओ, जवन उनकर मेहररुआ रही फलाने के। हाँ। जहाँ रुक जाए। हाँ। साइकिल लिया इसका रही एडमिशन करा इतने बेला। अच्छा। हाँ। तो ठीक है, जाइए, तैयार हो जाइए, साइकिल से चलिए। तैयार हो जाए ना? हाँ। तैयार हो जाए ना? तुम तैयार हो जाए। अरे पीछवा का करे बैठे तो? हाँ। अगवा आवा, नाम लिखावे जात हूँ, आगे आगे चलबू की? अच्छा, तो चलिए, चलिए। हाँ, चला बैठ। बैठ जाओ, चली? हाँ, हाँ। देखा बहन, आगे। चालू नहीं रहे कब से, तो गलत है। अरे चल, चला था ही ने। का है? चोट लगाओ। अरे चोट, अब जाना कहीं चला। कैसे चला रहे हैं? देखिए, पैडल के पैर दबा दिया कि नहीं? तोहका मालूम बा, तोहका रस्तवा से बता बता हमार साइकिल ला, हमार हेलीकॉप्टर आ गया, बस हमार बैठा। हाँ, हेलीकॉप्टर उड़ा रहे थे ना। अरे तो समझा। दिमाग नहीं है ढंग से। स्कूल में ले जाना साइकिल, यहीं गेट पर खड़ा करिए। हाँ, तो यहीं खड़ा करता है ना, तू तो लागू तुरंत तक मारे, स्कूलवा ना इज्जत बाटे हमार। बैग दीजिए। हला अपन बैग। चला मास्टर साहब, इतना लेट आए हमसे, मास्टर साहब आता तो चला भैया। अपने आ रहे साइकिल से तो नहीं। मास्टर साहब आ जाता है। अरे टाइम हो गया हमारा। कहाँ टाइम हो गया? कितना बजा? अरे तो मास्टर साहब, आप लोग कहाँ थे अभी तक? अरे का बताएं मास्टर साहब, साइकिल के अंदर बड़ा धूल है। कल होगा। कल होगा। कल होगा। तू समझा करा बतिया, मास्टर आए बाबा में। उठिए, उठिए मत। सर, कर दीजिए ना, थोड़ा सा वो आने में लेट हो गया, रास्ते में एक्सीडेंट हो गया था। चलो ठीक है, हो जाएगा। हाँ, हाँ। चलिए ना, कर दीजिए। अब बताएं तो कितनी बार लिखेंगे? अरे साहेब, कई जाए ना वो आपके पति का नाम? पति सामने है। अच्छा, नाम बताओ ना। पूछ लीजिए। आपका नाम क्या है? किसान है। सर, अब कोई गुंजाइश नहीं है ना? अरे, पाँच की जगह आपको 1 लाख गुंजाइश कर दिया, आप काम 4 लाख में कर रहे हो। कर दीजिए थोड़ा मेरे पति। अरे, अब कहाँ से होगा? ठीक है, अब आ रहे हैं बाबूजी तो बात करते हैं। चलो, ठीक। एडमिशन कर दीजिए, सब कुछ कर दीजिए। हाँ, हो गया है। हे साहब, हे साहब, हमारा नाम लिखे है। हाँ। कहाँ लिखे? ऊपरा लिखे है। क्या लिखे है? हाँ। पहले पत्नी नाम, उसके बाद तुम्हारा नाम, उसके बाद तुम्हारे पापा का नाम। लेकिन साहेब हो, जब बियाहवा होत रहा ना, अग्गा हमार नाम रहा, तब जाके हमरे मेहरारू नाम। एडमिशन में ऐसा थोड़ी होता है। जो पढ़ने आगे, पहले उसका नाम आगे रहेगा, आपका नाम पीछे रहेगा। कहाँ रह गए वो बुढ़ऊ? आवत है, रुका रहा, का गरमा। लेट नहीं हो रहा, मास्टर जी चले जाएंगे ना? हैं? चले जाएंगे मास्टर जी। अच्छा, हाँ, रुका रहा, आवत है। पापा को जल्दी बुलाओ, हमारा टाइम हो गया है जाने का। का बताई, बेटवा पतोहवा आए हैं, का जनी एडमिशन भवा कि नाय, समझ नाय आवत। गए हैं भैया, सुतही बेरही कैसे काट के लेके आवत ही है। देखा भगवान का सोचे हैं, जौन भगवान के मंजूर होए, होए उहै। ये भगवान, देखा आज का नसीब में लिखा बाटे। मास्टर साहेब, जय राम जी की। जय राम जी की। और हमरे लइकवन के एडमिशनवा भवा? हाँ, एडमिशन कर दिए। हाँ। लेकिन पैसे भी बाकी बाटे। बाबूजी, पैसवा के जरूरत है बस। हाँ बाबू, पैसो तुरंत लेंगे। अच्छा मास्टर साहब, अब तो एकदम निश्चित हो जाए ना। एकदम, आपका फाइनल हो गया। अब कुछ सोचे के ना बना। कुछ नहीं। अब तो हमार पतोह में एसडीएम बन जाए ना। एकदम, एकदम, एकदम पक्का। जाए मास्टर, बहुत गरीब है जान ला। का बा, कुछ गड़बड़ी बा का? देखा सही बा न कुल? सब सही है। हाँ। सही है। चली तब? हाँ, चलिए। जाए मास्टर। जाइए। चलो। जात है। ठीक है मास्टर जी, चलते हैं। हाँ, हाँ, चलिए, ठीक है। बाय। हाँ, बाय। फिर बाद में हो। बस यही मेरे तरफ। हेलो। कहाँ हो? नहीं, ऑफिस में बैठे हैं। हाँ, कुछ काम ही था बस। नहीं, नहीं। घूमने जाना है? ठीक है, देखते हैं। हाय, क्या कर रहे हो? नहीं, बस बैठी हूँ। टाइम निकालने का सोच रही हूँ, हो नहीं रहा है। ठीक है। देख, थोड़ा सा काम आ गया है कुछ, तो वही देख रही हूँ काम। ज्योति, ये कौन है? ये के है? काम से फोन आया था। काम से तो ये चुम्मा के देत रहा? हाँ? वो छोटा सा बच्चा में भी उसको मैं कर रही थी, समझ में आया? तो तुम्हारे कहने पे अब तुम मुझ पे शक करोगे? शक नाहीं करत है, मनई रहा तब हम कहत ही। तो आदमी था तो काम का था ना, क्या औरतें ही बस मेरे पास काम करने के लिए आएंगी? अरे काम करे हम, का चुम्मा लेई है? वो चुम्मा ले रहे, उसका बेबी था, छोटा सा बच्चा था। अरे ये ऑफिस में कहाँ से बेबी आ गई है? ऑफिस में ही, वो अपने घर पे था ना, वो वहाँ पे दिखा रहा था, समझा क्या? ये जो तो इसका मैंने मतलब शक कर रहे हो, यही ना? और का? तो जब शक कर रहे हो तो क्या बात है? जब तुमको लगता है कि मैं दूसरे से बात करती हूँ तो कोई बात नहीं है, ठीक है? तो तू काहे करत है तब? तो क्या कहना तुम चाह रहे हो, थोड़ा बता दो। हम ही कहा, खेत कियारी हम बेचे, पढ़े लिखाए हम, और तू बस इतना कि कौनो मतलब है ना? तो काहे शक कर रहे हैं मेरे पर? अरे बाबू, हमरे ऊपर इतना विश्वास करे रहे रे पगली, और तू दूसरे के साथ तुहार चक्कर चलेला। अरे राम का। मुंह जाके देख लो अपना, मेरे स्टैंडर्ड के हो? जब एसडीएम ना बनी रहू तब ना शादी करे दा ना सोचे रहू। तब मुझे पहले से नहीं पसंद थी, वो तो मम्मी पापा की वजह से मजबूर थी मैं। मजबूर रहू तो का तू हमें धोखा दे दो फिर? ये रोना धोना जाके उधर करो, बाहर निकलो। तो का रोवे धोए लाग बा? हाँ तो क्या कर? अरे हमार गाय गई बा, हमार भैंस गई बा, हमार 3 कुंटल जोनारी रही, वो चल गई बा। प्रधान जी से हम ब्याज पैसा ले रहे हैं और खेत हमार बेचवा दे पाओ सब अपने कुल कैसे हम ये मत करा? ये सब मत जुड़ाओ हमें, ये सब तुम्हें मिल जाएगा, ठीक है? हाँ? हमें क्या पता? अरे मैं चीज हमारी रहे। हे भगवान, का बताई? कुछ बताइए मत महाराज जी, अब जाओ यहाँ से निकलो, अपना रास्ता नापो पतली गली से, समझा क्या? माने तू इतनी बड़ी हो गई, हमका भूल गई हो। अरे काहे रोना धोना लगाए हो यहाँ पे, जाओ ना। कि बुलवा के भगवाऊं तुमको यहाँ से? जात है, जात है महारानी, जात है। जाओ। जात है, तू जान गया, एसडीएम बन गया ऊपर।